मोरी सासू चौका करवावे, हाँ, जब मोरी सासू चौका करवावे, माई हो याद तुहार बड़ी आवे, माई हो याद तुहार बड़ी आवे। गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके, गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके। जब मोरी जेठनी खाना बनवावे। अरे गाओ हो बड़की जिज्जी, काहे चुप होइ गयू? हम्मे कहत ही का रे झिनकी? अरे नाई हमार बड़की जिज्जी, ये हम्मे कहत ही। अरे बड़की जिज्जी, झगड़ा ना करो, हम दूनो जन का कहन है। जब मोरी जेठनी खाना बनवावे, चाची हो याद तुहार बड़ी आवे, गुलाब रे फुलवा तोहार बड़ा महके। अरे हे बड़की जिज्जी, अब चलो हाली हाल, न तो गौनइये गावत रहि जाबो रहिया भरे मइहाँ। अरे बहिनी, चलत तो हयन, अब और कतना हाली हाल चली? अरे ई बताओ रे झिनकी चमेलिया कि अमवा अबहीं नाई पाकत है। अरे हमार बड़की जिज्जी, अबहीं कहाँ से अमवा पाके लागे, जब पानी आनी बरसे तो पाके शुरू होए। जा हमार बड़की जिज्जी, अबहीं जलियाबो न किहिस आम, और का जानी कहाँ से पाके लाग तोहरे मइके आम। अरे झिनकी, तो अचरवा बनावे लायक तो होइन गए होए, अब तो जलियाइन गए होए। अरे नाई बड़की जिज्जी, अबहीं काव जलियान होए, अचार बनावे लायक नाई भवा है। अरे नाई रे चमेलिया, जौन दशहरिया अमवा होते उ जलियाए गए होए, देखतू नाई बजरिया मइहाँ तमाम आम गिरा है अचार बनावे लायक। तो अपने बगिया में कौनो कौनो है तो दशहरी आम? अरे रहा देतू बड़की जिज्जी, अपने बगिया में कहाँ दशहरी आम, उन्हें प्रधान मइहाँ है दशहरी आम। अरे हाँ रे, भले याद देवायो, उन्हें प्रधान मइके तो कहते रहन, अमवा भुलाए गए रहन हम बतावे कहिया। अरे हाँ बड़की जिज्जी, प्रधान मइहाँ तो कब से आम तूरा जाए लाग, यहाँ मनई लागे उनके यहाँ तुरवा में, टरके टरक लदके जात है बाजार मइहाँ। हाँ? फुरै रे झिनकी। अउ नाई तो का बड़की जिज्जी, हम उनके भाई कई दिन से देखी थे, तूर तूर के जाते टरके टरक। तब तो ठिकाए गए रे। चल रे झिनकी चमेलिया, चलो लपक के उनके भाई के तूर लावा जाए। 2-4 किलो तूर के ले आवा जे, अचार बहुत बढ़िया बनता दशहरी अमवा के। राम दे कही थे बहिनी, दशहरी आम का अचार बड़ा नीक लागत है, बहु खाई थे हम। यह जाने रहो, खटमिठा खटमिठा रहत है ना, बहुत मजा आवत है खाए मइहाँ। अरे जाए दो बड़की जिज्जी, चुपाई मार के चलो घरे, अउ आमे चक्कर मइहाँ ना पर। हाँ, अउ नाई तो का बड़की जिज्जी, वह प्रधान मइहाँ तूरे चलत हियो। यह जाने रहो बड़की जिज्जी, जो कहूँ पकड़ गयो ना, तो लेने के देना पड़ जाए, यह जाने रहियो। भतार काटो नहीं के, बहु डरपोकनी है तू सब है। अतना दिन से हमरे साथे रहत हू ना, तब तू सब है निंडर नाई भयो, वह डरपोकई तहार सबके रहि गवा। ई बताई दियो, जब पकड़ जावा जाए, तब तो लेना देना के परे। चुप्पे चुप्पे चला जाए, तीनों जनी बगिया में हल जावा जाए। और जनते ही हो कि दशहरी आम का पेड़ छोटे छोट होत है, तीनों जनी एक एक पेड़ पे चढ़ जावा जाए। और हाली हाल तूर के भाग चला जाए। और जो कहूँ केहू देखियो ले, तो कह दिन जाए कि हम सब यहाँ आए रहन घास हेरे, तोहरे में के आम चोरा थोड़ा ना आए रहन। अरे बड़की जिज्जी, ई बतिया तो तू सही कहत हो, लेकिन अगर केहू तुरते में देख ले तो? अरे भक तू चमेली, तू तो अन्नासम डरवावा करत हो। अरे तू काव कहत हो झिनका? अरे हमार बड़की जिज्जी, जस तू सोचो, हमरे तो बड़ी डर लागत है, काव कही हम। अरे काव डरात हो रे, हम हैं नाई, बहुत दिन से हमार दशहरी आम के अचार खाए के मन कहत है। अच्छा हे बड़की जिज्जी, हे चले क होए तो चलो, और यहाँ खड़ी होके बतुआओ ना। चलो चलो बहिनी, चलो हाली से चला जाए। अरे हे झिनकी चमेलिया हे, यह देख रे, कतना घोफ्फे घोफ्फा लाग है अमवा। अरे हे बड़की जिज्जी हे, हम्मे तो लागत है कि अमरपलिया हुई, अमरपलिया। अरे भतरा काटो, अमरपलिया नाई, अमरपाली। अरे हाँ बड़की जिज्जी, वह वह कहित है, वह अमरपालिन हुई। अरे चमेलिया, ई बड़ा नीक आम होत है रे, लेकिन अमरपाली ना हुए, ई जानो दशहरिये हुए। अरे हे हमार बड़की जिज्जी, चाहे दशहरी हुए चाहे अमरपाली, लेकिन यह जाने रहो कि आपन सबका लॉटरी लाग गए, लॉटरी। अरे हे बड़की जिज्जी हे, चलो हाली से तूर लीन जाए और लेके भाग चला जाए। हाँ? अरे हाँ रे हाँ, चलो हाली हाल तूर के भाग चला जाए। अरे हाली हाल तूरे रहो, जे जवन पाओ जवन फटाफट तूर के भाग चलो लेके। अरे हमार बड़की जिज्जी, आज तो आपन सबके बड़की लॉटरी लाग गए। सही कहत ही रे झिनकी, राम दे कहित है, अतना घोफ्फा घोफ्फा यही मेर आम फरा तो हम पहली बार देखित अपने जिंदगी मइहाँ। अरे चमेली जिज्जी, यही मेर घोफ्फा घोफ्फा अमवा हम एक चक्कर और देखे ना तबकी दायमा। अच्छा झिनका, बतुआ में ध्यान ना दियो, अब हाली हाल तूरे में ध्यान दियो। हाली हाल तूरो चमेली, वह नीचे में के अमवा तो तूरो पहले। तूर लो बहिनी, तूर लो हाली हाल। बड़ा नीक नीक आम है, अचार बनावे लायक बहुत बढ़िया आम है। यही मेर आम कब्बो मिले ना, यह जाने रहो। अरे हमार बड़की जिज्जी, बहु लालच लागत है। आह, मन कहत है ना कि नून मिर्चा लाए हुए तो पहले खाइत, तब हम तूर लेके घरे जाइत। हमें बहुत ही नीक लागत है कच्चा आम, खट्टा खट्टा रहत है। अरे तूर लिया जाए, हाँ तूर लिया जाए, अरे तूर लिया जाए, हाँ तूर लिया जाए, चलो प्रधान जी के अमवा तूर लिया जाए। तूर लिया जाए, हो तूर लिया जाए, तूर लिया जाए, हो तूर लिया जाए। चलो प्रधान जी के अमवा तूर लिया जाए। चलो प्रधान जी के अमवा तूर लिया जाए। अरे लिया जाए। हाँ, धोए धोए अचार बनाई लिया जाए। चलो प्रधान जी का अमवा चोराई लिया जाए। चलो प्रधान जी का अमवा चोराई लिया जाए। अरे जब पाक जाए अमवा तब चोराई लिया जाए। हाँ, चलो मुखिया जी का अमवा चोराई लिया जाए। हाँ, मुखिया जी का अमवा चोराई लिया जाए। अरे तनका तू सब यहू अलंगिया देख लियो। अरे चुपाई मरते भैया, तुहू का जनी कहाँ से फाट परे आइ का, हाले हाल तोड़ ले दो हमें सबका। अरे मोरी बहिनी रे बहिनी, ई तो जैसे केहू मर्द बोलत है। लाओ तनिका देखी तो। अरे मोरी मैया हो, ई तो प्रधान हुए। अरे बप्पा रे बप्पा, अब का होए बड़की जिज्जी? अरे राम रे राम, अब का होए बड़की जिज्जी? अब तो हम सब गयन काम से। प्रधानऊ तो देखो, बंदूकियऊ लिहा है बड़की जिज्जी, अब आज दाग देहैं अपना सबका। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हम सब गजब फंस गयन। अरे दादा रे दादा, अरे जरे जाए बहिनी, अबहीं एको आम खाबो नाहीं किहे ना बहिनी। अरे बहिनी, कौनो दिमाग लगावे परे, नहीं तो प्रधान जी जौन बड़ी के बंदूक लिहा है दादा, कि उड़ाए देहैं जुरते। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो उपाय करो, नहीं तो अब बहु मारी जाबो बड़की जिज्जी। लागत है कि आज अपने सबके जिंदगी के आखिरी दिन है। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो दिमाग लगाओ, नहीं तो बहुत कुछ हो जाए अब्बे। अरे दादा रे दादा, हम तो सोचेन ना कि ये कुल हम्मे देख के डराए जइहैं। और हे देखो, एक मोटकी का हम्मे देख के हंसत ही। अरे प्रधान जी, तू जाने रहा कि हम सब तहार अमवा चोराइत है? और नाहीं तो का, चोरा चोरा इतना आम तूरे हयू, ऊपर से कहती हू कि हम तहार अमवा नाहीं चोरावत रहेन। और ये बताइ दियो, इतना आम तूर के धरे हयू, तो चोरावत नहीं रहू, तब का करत रहू? अरे जाओ प्रधान जी, हम जानत रहेन कि तू शंका कइ लेबो, हम तो तोहरे में का अमवा तो तुरते हैं, लेकिन यह जाने रहो प्रधान जी कि हम तो तोहरे में का चोराइत नाहीं। तब ई काव करत हिउ? अरे प्रधान जी, जौन तोहरे ठेकेदार है, अमवा तुरवावत है। हाँ, तो का भवा उन्हें, हमरे ठेकेदार का यहाँ? अरे प्रधान जी, तो वही तोहरे ठेकेदार हमें सबका मनई में गिने है, आम तुरे वाले में के। अरे प्रधान जी तो कहिन कि चलो रोज के 300 रुपया पइबो, तो हमहू सब चली आन, हम सब मजूरी पहिया तूरित है। अरे हाँ प्रधान जी, हम सब मजूरी पहिया तूरा है, तोहरे में के आम नाहीं चोराइत है। अच्छा, तो ई बताइ दियो कि जब तू सब तूरत नाहीं रहो, तो काहे इतना देख के डरानियो हम्मे? अरे मोरी मैया रे मैया, अब तो गइन बड़की जिज्जी। अरे प्रधान जी, ऐसे अचानक मैया अइबे केहू बंदूक बंदूक लेके, तो डराबे ना, हम जानी केहू हमें सबका मारे आइगे, साक्षात यमराज आइगे जानो। तो ई बताओ प्रधान जी कि सामने केहू उतना बड़ा बंदूक देख के डराए ना? हाँ, हाँ, चलो ठीक है, लेकिन हाली हाल तूरे रहो आम और ढेर के तूरियो, और छोटवार आम ना तूरत जायो, जौन कुछ बड़ा होए वही तूरेओ। और हाँ, तीन ट्रक हमें मंडी में आम पहुँचावे के है, और खड़ी होके हमें लखत न जाओ, हाली हाल तूरो सब है। पैसा तो तुहैं सबका हाली हाल चाही, और काम करे ना कहो। चलो अब हमें लखो ना, हाली हाल तूरे रहो आम। अरे झिनकी चमेलिया, काव लखत है प्रधान जी का खड़ी होके, अब हाली हाल तूरो। ठीक है, अब हम जाइत है, तू सब हाली हाल आम तूरे रहो। अरे प्रधान जी, आप टेंशन न लियो, अब हम सब हाली हाल आम तूर के सब साफ कर देबा तहारा, एक्को न बचे तोहरे बगिया में यहाँ। No, no. अरे वाह बड़की जिज्जी, बहुत बढ़िया दिमाग लगायू। अरे हमार बड़की जिज्जी, हम तो बहुत डराए गए रहे कि आज गयन काम से हम तीनों जनी। देखियो कैसे प्रधान जी का उल्लू बनायन, अब गए प्रधान जी, अब वो दोबारा झकयू नाहीं है। और हम सब है प्रधान जी के बढ़िया से खटिया खड़ी बिस्तरा गोल कर देबे। हाँ?